रास्ता रोकी है हमार। आवा सारे, अबकी देखाई गया हियाँ तो फारी डाउब तोका। का रे, ई का वहाँ पहले हूँ ना? का बात है यार? एक काम कर, दोनों मिला गाड़ी पे चल। का बात है साहब, का मैटर है? अरे, ये रास्ता देखा था, बंद करे हैं। अरे साहब, 2 मिनट है मुरा। कहत ही साहब, हाँ। तनी देर रुका रहा, हम हमके समझाई देते, कुछ तोहरो फायदा, कुछ हमरो फायदा, ठीक? मारे यहाँ रास्ता लगाए दे, यहाँ आप दुआर समझ ले यहाँ, जब नहीं तब आइए ही कहीं हारन पिपीहरी बजावत लात। आवत बताई तोका अब हम, केहू का ना जाए देवे की अब हम। का बे, ई का करता फलाने? देखात ना है, रास्ता बंद करता ही। रास्ता बंद करता राजू, हम सब कौनी कहू जाब? हाँ, तो आप जौनी के रास्ता है, ओकी आवा जा समझे, एक ही हम अपने दुआरे कहीं ना आवा जाए देब। काहे ना आवा जाए देबे राजू, जब हमरे के यहाँ कोनो परत गिरत ना, तू जौन आटे हमेशा नौटंकी करत है। ई कौन नाटक आटे रास्ता रोके वाला? अरे यार, ता जाए रिश्तेदार आवत ही, कहीं चिल्लात, का तुम हारन बजावत, डिस्टर्ब ना होता ही हम। अरे बड़का डिस्टर्ब हो, तू बने यहाँ जौन आटे, रिश्तेदारे हैं ना, अब उनका इतनी समझ हो तो का करे, बोलबे करते हैं। हाँ, तो ना समझ के रिश्तेदार काहे बनाए यहाँ तू फिर? एक बात बताई भाई, रास्ता रोका जिन भाई, नहीं ठीक है ना, बता देते ही कहीं सब आइए जाइए। एक ही तो हम ना आवे जाए देबे, बता देते, तहार जमीन ना बाटे, हमार दुआर अटे। दुआर ना बाटे, एक ही आवे जाए के रास्ता रहन पुराने में, अबे रहे। जौनी के रास्ता है, ओकी अबे बोलावा, ओकी साफ करा पे जाए रास्ता, समझे? एक ही ना आवत जाए देब हम। ना, सब दिन ही कहीं का है, ही कहीं जा भाऊ, जौन करे को कह ले, बता देते, ढेर के दिमाग ना खराब तो करे। का जौन करे को कह ले, समझे कि नहीं? अबे हमरे पड़ा है कुछ जौन आटा है, इस कुछ बोलता ना नहीं तो का, प्यार से समझाओ तो रास्ता जौन अबे ना रोका। काहे न रोकी? हम न जाए देब, बस न जाए देबे। कैसे ना जाए देबे यार, बतावा कहा तू। ना जाए देब, समझे कि नहीं? अब भाई मारब एको गोड़ो टूट जे तो है। ढेर के टटा है ना, बता देता है, तोड़, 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 तोरे हिम्मत है, तोड़ के दिखाओ। हाँ, तो यहाँ से चला जा, बस हम बता देते हैं, हमका आप काम करे दे, बस आप जा रास्ता की साफ कराओ, कि साफ करावा, जौन कराओ, हम ना जानी। इस तरह ना मनबे, रुका, प्रधान के खिया जात है तब। हाँ, जा, जाई, जेकरे किहाँ जाई, प्रधान किहाँ जाई, जाई, विधायक किहाँ जा। प्रधान, ए प्रधान, प्रधान। अरे आवत है हो, के है भैया? अरे अउबे। का भैया लंगड़, का हाल ये है? हाल तो ठीक है प्रधान, पर चाल गड़बड़ है। अब यार भैया देखा, एक ही पैर तोहार गड़बड़ाई गया है तो चाल गड़बड़ रहबे करे। अरे प्रधान, हमार का मतलब है, जौन हमरे पड़ोसी हैं जियावन, हाँ, हाँ। वो ज्यादा कूदत है इस समय। काहे हो, करंट उरंट लग गा का? करंट नहीं लागा प्रधान। क्यों? रास्ता रोक देता है, बतावा, हमरे जौन आटे प्रोग्राम पड़ा है और नात बात आवत जाता है यार, ओकी बांस बांध देता है। कहो इनका ई मजाल यार कि मतलब रास्ता बंद कर देता है। हाँ, अब उनका क्या समझावे, अब गए दुआरे लड़े लागे। तो एक काम करा। हाँ। ई वह कहा है ना, लाते का भूत हाथे से नाय मनते ना। अच्छा, हम सोचा था जौन प्रोग्राम बीत जाए तो एक बैठ के फैसला होए, पंचायत होए। ना पंचायत उंचायत के तेल ले यार, उठावा लाठी। हाँ। और मारा तोड़ के एकदम जान ला उनका कुरकुट कई दिया। बाकी जौन कुछ होए थाना पुलिस हम तो है यही यार। बस प्रधान, ऐसे जौन आटे मुड़वा फतवा रखे रहा, बाकी तो हम सबका वैसे जौन आटे। अरे मुड़वा वाली बात नाय ना यार, अब बताओ तोहार पूरा खानदान हमरे साथे आए इलेक्शन में टहरा बाटे। हाँ, ई तो है प्रधान जी। हाँ, तो अब ओकर ख्याल तो रखबे करब हम ना। बाकी तू कमजोर थोड़ी आ यार, तनिक पैर गड़बड़ाई गया है तो ऐसी कौनो मतलब ना, नहीं कहे गोड़वा से लफाई के मार दे, सार गिर पड़े धड़ाक से। चला ठीक है प्रधान, जाते पहले प्यार से मनाओ, अगर ना मानिए फिर जौन है फिर हाथ साफे करब। ना तो फिर तो कुछ ना कह पाओगे। हम कहते पहुंचा और लाठी लेके तुरंत ही मारा ही लागा। सही प्रधान? हाँ यार, जौन कुछ होए थाना पुलिस हम देख ले, बाकी रुपया पैसा जौन लागे भाई नरम गरम सह लीन जाए। चला ठीक है प्रधान, जात है। जा, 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 काम निपटाए ले जल्दी से। एक खूंटी गाड़ दी नहीं, दूसर की और गाड़ दी, बस काम हो जाए शुरू। कहो भैया जियावन, जियावन। हाँ, क्या भैया? अरे हम है प्रधान, अउब्या यार। अरे प्रधान जी, बैठे बैठे हो, चला। ना, ना, बैठावा जिन। हाँ। बैठावा जिन, बहुत यार खराब बात यह है यार। का बा प्रधान जी? अरे तोहार पड़ोसिया लंगड़वा। अच्छा। हमरे घरा गा रहन। का करे? कुछ ना, का करे, का करहन, कहन कि जौन आटे तुहिन के कहन बहुत परेशान करे हैं। अच्छा। तो हम कहे भैया ऐसी बात है, देखा वो बहुत सीधा साधा आदमी। हाँ। है, तू देखा पिचाली अहा। हाँ। तो बात उनका खराब लाग गए, कहन अब तोहरो लगे से काम ना बने, अब चलत है उनका लठियाए दे। ठिकाबो ना करे उनके, बताओ देते प्रधान जी हम आपका। हाँ, यही चीज हम कहे चली तोसी बताइ दी चुप्पे से। हाँ। कहाँ वहीं रहे पैरो एक लगा का? हाँ, हाँ, हाँ। जानता है? हाँ। चुप्पे से हम कहे चली बताइ दी। अच्छा। और उनका तू उठावा लाठी। हाँ। और मारा तू तड़तड़ाए के एकदम कुरकुट कर दिया। अब बाकी जौन कुछ होए हम तो हइये है यार, थाना पुलिस सब देख ही ले। तब ठीक है, कौनो दिक्कत नहीं है। पहली बात तो ना, हाँ। बा हमारे दुआरे के रास्ता लगाए हैं, उनका रिश्तेदार आवत जात हैं। अब भाई, ये तो गलत है। अब तोरे 15 रिश्तेदार हैं, तो 15 दाएं वही कहीं यहीं जाइए, केहू दुआरे की चढ़ के। वही चिल्ल पुआ, हारन पिपीर सब बजावत कहीं जात हैं। अब वो गलत करे ना है। हाँ। और जानता है भाई, देखा, हम कहे तोहरे साथे हम हमेशा रहबे, हमरे तोहार आजा बाबा तक हमरे जान ले, आजा बाबा हर एक साथे रहे। हाँ, हाँ, तो तो हम कहे बताउब जरूरी है, और तुरंत जा देखो, काम शुरू कर दो, लखे जिन। चला ठीक है, हाँ, फिर। ओका लंगड़ी के मारो गिराए के एकदम। चला पीछे मेरे हाथ रखे रहा, हम देखा का करी तुम। बिल्कुल यार, तू टेंशन ना ले, खुल्लम खुल्ला ही हो जा। ठीक है। जा, अब काम हो गया। ऐसा जुगाड़ लगाए है कि सांपो मर गया, लाठी न टूटे। अरे दुलारी काकी बढ़िया है। चला ठीक है, कौनो बात नहीं है। जौन कुछ दुख तकलीफ हो, मतलब तकलीफ हो, हमसे बताऊ। अरे तोहरे मौजा क प्रधान ही है। ठीक है। अरे का हो प्यारे काका? अरे ई नलिया में का करत हो? अच्छा चला ठीक है, अगर राशन पानी की दिक्कत होई ना तो चला जाए कोटा सब उठा लाया। हाँ, अरे कौनो तकलीफ ना सहा, हमरे प्रधानी में तकलीफ साहब आ जाऊ तो फिर जान ला खत्म है। इनका जियो ना हो ससुर के नाती, बतावा ले, रास्ता रोकी है हमारे। आवा सारे, अब की देखाई गया हियाँ तो फारी डाउब तोका। का रे, ई का वहाँ पहले हूँ ना। हाँ, रास्ता यार। चल ना यार। वहीं पे का भर भी, भर पे। चल। बड़ा नीक के, हाँ? ए प्रधान, अरे बताओ ना, ये बात है। अरे साले छोड़। गोड़हर, गोड़हर के तोरा साले कहाँ है? अरे साले छूट गया है वो। बहुत ज्यादा? आवा साले, आवा। मौका बता देता जी, आवन सुधर जाया। हाँ, तू सुधर जा। के कहिस तो का तोरे क्या है? हटावे के कहिस? जब तक हमारा काम बीत न जाए, तब तक जौन आटे एक ही आवत जाए लगा रही। कतहूँ केहू ना आए जाए, समझे कि ना? यहीं रहे। ना सुधरबे तू। ना सुधरब हो। हटाई ले तो बता देता है तोका हम। ना हटाओ। समझे कि ना? होश में हो जा। एक ही जाए तो ना देब हम अबकी। रुका, तू ऐसा ना मानबे, जाते प्रधान के लगे फिर हम। जाता नहीं यार। हेलो। हाँ प्रधान जी। अरे साहेब। हाँ बोला। कहा तही हमरे खिया चला आउत्या, हमरे गौना में एक जगह मार होई गया है, कुछ काम होई गया आपके। अरे समझौता ना कराए था यार। अरे आप आई हैं तो दूसरे हिसाब से समझौता होए, चला आवे अबे लड़ता ही यहाँ होना। चलो ठीक है, आवत है। ठीक है। अब सही है, अब चली, अब समझौता कराई। Oh no! तै हमार का पहले दे, तै। अच्छा, पुलिस बुलाए बाटी हो, पुलिस। तै बुलाए अलग रही, तै। हम ना बुलाए है, तू बुलाए बाटू, अकेल उखाड़ी उखड़ी ना है तोहार। चुप, चुप पहले। का मैटर है, पहले बताओ। साहेब, मैटर कुछ ना बाटे, मैटर ये है कि ये हमारा रास्ता रोका था। तो साहेब, ये हमारे पर्सनल दुआर है, हमारे पास एक जमीन का कागज है, ये हम अपने दुआरे के इनका रास्ता काहे दी? जौने के रास्ता है, ओकी साफ करावे, आप आवे जाए। एक काम कर, दोनों मिला गाड़ी पे चल। का बात है साहेब, का मैटर है? अरे, ये रास्ता देखा था, बंद करे हैं। अरे साहेब, 2 मिनट है मुरा। कहत ही साहेब, हाँ। तनी देर रुका रहा, हम हमके समझाई देते, कुछ तोहरो फायदा, कुछ हमरो फायदा, ठीक? चलो ठीक है। ए, एक मिनट चले मुरा हमसे, हट। झगड़ा करत रहत ही हरदम। बैठा, साहेब से बतलाने है। अच्छा। तो साहेब कहेन एक काम करा, 4-4 हजार रुपया देवा दे दोनों जने से। अच्छा। हाँ, तो जनते हैं, 4000 हियाँ दे देबा, ठीक रहे, नहीं तो उहे कोर्ट कचहरी के चक्कर कटब्या, हैं, आवे जाए के ओकरे बाद 10-15 हजार तोहार खर्चा होइ जाए। सही कहा था प्रधान जी। हाँ। लेकिन जानता है प्रधान? का? ओ, हमरे पास 4 नहीं, 3 हजार आए हैं ना, लेकर बढ़िया से। अरे चल जाए यार, प्रधान है, कुछ हम लगाए देब यार। तब ठीक है। बतावा साहेब, लंगड़ा आदमी हम, हमका गिराए के मारेन, बतावा इस तरह का तो होत है। बहुत मारो अबे तो। ए, शांत रह। मुंह बंद करे रहा। चल, ए, चल, चल, हमरा। बड़ा लड़ाई करत है। साहेब बताओ, हम अपने जमीन के क्यों जाए दे इस तरह? अरे तो का हुआ, उड़ के जइहें यार, यहीं कहीं जइहें ना। तो हम अपने दुआरे के ना आवे जाए दे, अपने रास्ता कहीं आवे जाए। जमीनिया तो है, लाई ना लेता है वो। धीरे धीरे ऐसे सब कब्जिया लेते हैं। जानता है लंगड़ भाई? हाँ प्रधान जी। साहेब से बतलाने। हाँ। लेकिन वो छोड़े ओड़े के नाम ना लेता है। कहता है ये लोग ऐसे झगड़ा करेंगे तो बहुत चरौरी करे, तो कहेन एक काम करे, 4-4 हजार रुपये देवा दे दोनों जने से। अब देखा, 4000 हियाँ दे देबा, ठीक है, नहीं तो का है ना, वो कोर्ट कचहरी चक्कर कटब्या, और ओकरे बाद जनते है, ऊपर से वकील के फीस, अंचा पंचा, कागज पत्र, तो हाँ जाए 20-25 हजार रुपये। हाँ? अब वहीं के 4000 परते के बात है। ठीक है प्रधान जी, पैसवा कम रहन थोड़ के। कितना? 3500 है। अरे दे यार, तू बात करे यार, जानता, बाकी हम तो वही यार, हम मिला ही। हाँ, ठीक है प्रधान जी, लगा देंगे, बाद में समझा जाए। और तू चल के घरे बैठा, जैसे मान ला हुआँ से अगर इशारा करब तो हाँ कहि दे, ठीक? ठीक है। फर्जी काम ना करा, ठीक है? अब एक बांस हटावा, को आवे जाए दे ही कहीं। नहीं थाने बंद के बहुत मारब। ए, का वाई होता? अरे हटाओ यार, जा यार, तू घरे जा, जा, जा। फालतू परेशान हो जाता, झगड़ा लड़ाई में कुछ पड़ा ना है। प्रधान जी के रास्ता बंद होए के चाहिए बस। अरे शांत रहा यार, सब काम करवा देब हम यार। का तई साहेब? हाँ बोला। गरीब आदमी है न बेचारे, विशेष कुछ रहन ना उनके। 500 उ दिहिस, 500 उ दिहिस। थोड़ा ये जानता, हमरे ही मेहनत मजदूरी करत हन, समझत है ना? को प्रधान, तू कमीशन ना हुलत है ना? अरे नाही साहेब, देह पुछवा देत ही। का भैया, उहे ना? हाँ, हाँ, प्रधान जी, उहे है। देख ले। उहे है ना भाई? हाँ प्रधान जी, उहे है, उहे है। हाँ, ठीक, देख ले। चलो ठीक है, चल दे प्रधान जी फिर। एक बात और सुने साहब, मान ले कल परसों फिर झगड़वा होए, हाँ। तो वैसे चला आई है, हैं? अच्छा। कुछ आपका फायदा होइए। हाँ, कुछ तोहरो होइए। अरे नाहीं साहब, हमार कौन फायदा? तो हम सोचित हमरे मौजा में ना शोर शराबा ना होए चाहिए, हैं? अब अच्छा। देखा, गरीब आदमी यहाँ सब, ओकरे बाद जानता है, हाँ। हमका प्रधानी लड़ाई के रहत हर ता, यही तरह कई, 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 कई पब्लिक में उ बनाए रहे थे, प्रधान जी हमरे साथे रहत हन, पुलिस थाना में कुल चलत है। देखे ना, सब जान जे है ना, तो प्रधानी झंड हो गई। ना, प्रधानी ऐसे ना जाए साहब, चला ठीक है, समझा दियन हम कहू ना। हो गया हो काम, हाँ? ए, अब लड़ाई झगड़ा नहीं होना चाहिए, बता दे रहे हैं।